हाँ तो भैया बहिनी लोग, अब देखा वीडियो के अगला भाग। लगता है मेरी भक्त बहुत परेशानी में है। अब तो मुझे इसका दुख दूर करना ही पड़ेगा। बाबा दर्शनवा दे दा, पति के अरमवा दे दा, लड़िकन के भोजनवा दे दा। बाबा दर्शनवा दे दा, पति के अरमवा दे दा, लड़िकन के भोजनवा दे दा। अइली तोहरे दुआर बाबा, आवा दर्शनवा दे दा। काफी दिनों से मैं देख रहा हूँ, बहुत परेशान हो रही है मेरी भक्त। अब मैं इसको थोड़ा सा सुख का दिन दिखा देता हूँ, जो कि इसके भाग्य में लिखा है। और जो कुछ भी जिसके भाग्य में लिखा है, वो एक न एक दिन मिलकर रहेगा। बस इंसान को प्रयास जारी रखना चाहिए और हिम्मत कभी हारना नहीं चाहिए। बतावा बाबा, आज हमार उ दिन आइ गवा कि हमार सग बहिन होई के हमार साथ नाई देत हइन। इहे सरी सरी आलू के चोखा हमें देहे हइन। एका अगर हम खाइ लेब, हम नाई हमार लड़िका खाइ लेइहैं, तब तो हमरे कुल घरे बीमार होई के मरी जाब। आज संसार के मनई केतना धन के लोभी होइ गा है। धन के लालच में आज आपन सग बहिन हमें नाई पूछत हइन। मत रो बच्चा, मत रो, अब तुम्हारे रोने के दिन गए। तथास्तु। उठो बच्चा, उठो, आज से तुम्हारा सब संकट दूर हुआ। आंखें खोलो बेटा। आही रे मोरी मैया हो मैया रे मोरी बप्पा। अरे बहिनी, ई हमरे थरियावा महका सराकी अलुइया कैसे सोना होई गए? अरे मोरी बहिनी, एतना सोना त हम जिंदगी में कभो सोचे नाई रहन कि हम अपने आँखी से देखब। अरे राम हो राम, एकदम लक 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 चमकत बाय। आखिर एतना सोना आवा कहाँ से? अब हम काव करी बहिनी, काव करी बहिनी, हमार जियरा धकर धकर करत बा। चलत हई बहिनी, कुल सोना उठाए के भोले बाबा के आगे धई देबे, अब भाग जाब हियाँ से। अब पुजारी बाबा अइहैं त वहीं लइ जाके धरिहैं सोना वोना, अब मंदिर वंदिर जौने बनवाइ लिहैं खूब नीक के। वैसे नंदी बाबा यही घामे सीती में परा रहत हैं बेचारू। ओ हो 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 हो, कितनी भोली है मेरी भक्तिन। इतना गरीबी, इतना दुख, इतना संकट झेलते हुए भी इसके अंदर थोड़ा भी लालच नहीं है, लेश मात्र भी लालच नहीं है इस भक्तिन के अंदर। चलो मैं ही बता देता हूँ, वरना तो इसका कष्ट ही नहीं खत्म होगा, इसकी गरीबी ही नहीं दूर होगी। जय हो भोले बाबा की, जय हो शंभुनाथ की, जय हो दीनानाथ की, जय हो करुणा निधान की। हे भोले बाबा, ई आपके संपत्ति आपके चरण मा धई के अब हम जात हई। भोला भंडारी, शिव भोला भंडारी, अजब महिमा तुम्हारी, अजब महिमा तुम्हारी, भोले भंडारी बाबा, भोले भंडारी, भोले भंडारी बाबा, भोले भंडारी। ओहो हो हो हो, ये भक्त तो सचमुच चली जाएगी। लेश मात्र भी लोभ नहीं है इसके अंदर। अगर कोई लालची इंसान होता तो तुरंत सारा गहना लेकर और फरार हो जाता। बच्चा, वापस आओ बच्चा, ये धन तुम्हारा है, इसे तुम लेकर जाओ। अरे बहिनी, ये आवाज कहाँ से आवत बिया? मैं तुम्हें ही बुला रहा हूँ बच्चा, वापस आओ, ये धन तुम्हारे लिए है। अरे भोलेनाथ बाबा आप, जय हो भोलेनाथ बाबा की, जय हो भगवान जी की, जय हो। ले जाओ बच्चा, ये सारा धन तुम्हारा है, लेकर जाओ, इसी से तुम्हारी सारी गरीबी दूर होगी। हे भोलेनाथ बाबा, आपके दर्शन मिल गए हमका, हमार आत्मा तृप्त होई गए। अब हमका कौनो धन दौलत के जरूरत नाई न भोलेनाथ बाबा, आपके दर्शन में हमरी ताई काफी बाय। आप हमें दर्शन दे दिहिन बाबा, हम धन्य होई गएन, हमार जन्म सफल होई गा बाबा। जय हो भोलेनाथ बाबा की, जय हो, जय हो। मैं तुम्हारी भक्ति से बहुत प्रसन्न हूँ बच्चा। इस धन को तुम प्रसाद समझकर ग्रहण कर लो, ले जाओ। इससे तुम अपने घर की गरीबी, दुख, दलिद्दर सब दूर करो। मेरे दर्शन से तुम्हारा जीवन तो धन्य हो जाएगा, लेकिन इस जन्म की जो जिम्मेदारियां हैं, जो तुम्हारी आजीविका है, उसके लिए तुम्हें धन की आवश्यकता पड़ेगी। ये धन लेकर जाओ, इससे अपने परिवार का भरण पोषण करो और सच्चे मन से भक्ति करो और सभी जनों में भक्ति का प्रचार प्रसार करो। कल्याण हो तुम्हारा, तथास्तु। बाबा, बाबा, भोले बाबा। अरे मोरी माई हो, अरे बहिनी, भोले बाबा त अंतर्ध्यान होई गए। अब कुल सोनवा यहीं परा बा। चला बहिनी, जब भोले बाबा क इहै आदेश बा, इहै मनसा बा भोले बाबा के, त लइ जात है ई पूरा धन। पहिले अपने आदमी के इलाज कराउब बहिनी, अच्छे से ठिकाई जइहैं, तब वही लागे अपने लड़िका के नाव लिखाउब बढ़िया स्कूल में, हमार लड़िका पढ़े लिखे जाए लागे, ड्रेस व्रेस खरीद देब, तब ओकरे बाद कौनो काम सोचब। अरे भर देंगे खाली भंडार हो भोले बड़े दानी। अरे भर देंगे खाली भंडार हो भोले बड़े दानी। उनके लीला बा अपरंपार हो भोले बड़े दानी। उनके महिमा बा अपरंपार हो भोले बड़े दानी। ई दशा देखा बहिनी, आज एक हफ्ता होई गवा, हमार बहिनिया कामे पर नाय आवत बा। इनका दिमाग खराब होई गवा का? पैसा वैसा नाय लेवइया हई? बतावा, आज एक हफ्ता होई गवा, न झाड़ू लाग बा हमरे घर में, न पोछा लाग बा, न बर्तन मांजा बा, न खाना बना बा। इनके आशा हमरे कुल घरे बैठा है कि अब आवे, अब झाड़ू पोछा करे, अब चाय बनाए के दिए, अब घर का हमरे सारा काम होए। बतावा बहिनी, एक हफ्ता से हम बहिरे बहिरे से खाना मंगाए के कुल घरन का खवावत हई। केतना त हमार बिल बैठी गवा बहिरे खवाई में। ये हमरे बहिन के चक्कर में केतना हमार घाटा होई गवा। घबराई ना, जेतना हम घाटा सहे हई ना, सारा पैसा इनसे वसूल लेबै। जात हई यही लागे उनके खबर लेब। का सोचत हैं? मने एतना इनके घमंड होई गवा बाटे, खाए के आटा त नाई है, घमंड एतना भारी। जात हई यही लागे उनका पकड़ के लेके आउब। अगर ना आइन त इहे जान लिया, यक्का पैसा दियब ना, सारा पैसा काट लियब। हैं? का समझे हैं अपने आप का? बहुत बड़की उभय हैं का? उहे निहात बे खाए कटतै नाई ना, और घमंड एतना भारी। ना बताया ये एक हफ्ता आई काहे ना? इनके चक्कर में हमार सारा घर गंधात बा, कहूँ झाड़ू नाई लाग बा, पोछा नाई लाग बा, घरे भरे में जाला होई गवा बा। बर्तन तब कुल परा बा, कर्रात बा। एक हफ्ता से कुल घरे कपड़ा पहिर पहिर बहाए हैं, एक खरही त कपड़ा होई गवा बाटे। बतावा, अब आज अगर नाई आई, तब बिहान केहू पहिरे के ताई कपड़ा ही नाई रही गवा बा। चलत हई बलाए के लइके आउब, आ जेतना कपड़ा बाटे सब आज इनसे छँटवाउब। पूरा दिन इनका खटाए खटाए हम ना कुल वसूल लिहन, तब फिर हमारा नाम चमेली नाय। मने समझे में इहे नाय आवत बा कि एक दिन ई कामे पे नाय आवत रही, त एकरे खाइन का नाय आटत रहा। आ आज एक हफ्ता से ई कामे पे नाय आवत बा, कैसे एकरे घर का खर्चा खुराकी चलत बा? हमार जीजवा नाय कमाई धमाई लायक बा, खटिया लाग बा, बीमार बा वैसे। बेटवा अबहीं पिल्ली भर के बा, अब अपना एक हफ्ता से कामे पे नाय आवत बा। आखिर का मैटर बा, हमरे कुछ समझे में नाय आवत बा। चली, चली देखी, अब कुल पता ही चले। ई भवानी परे जाए बहिनी, गुस्सा ऐसे दिमाग के चढ़ा बा कि हमरा इहे भुलाए गएन। ई कौनी वारी हम चली आयन? अरे भगवान, ई हमार दिमागवा काहे नाय काम करत बा? आखिर कहाँ हम जात हई या कहाँ पहुँचत हई? हमरे बहिनिया के घरा के लगा निबिया के पेड़ रहा, आ यहीं कहूँ मड़ई रही। कहाँ गई मड़इया? रहिये भुलाए गएन का बहिनी? दूसरे वारी त नाय चली आयन गउँवा मा। अरे हे, ई का बा निबिया के पेड़वा बाय? इहे निबिया के पेड़वा त रहा हमरे दीदी के घरे के लगा। यही पेड़वा के बगलिया मड़इया रही हमरे दीदी के। आखिर मड़इया गई त गई कहाँ गई? हमरे हिसाब से जौनी जगहिया ई बिल्डिंगिया बनी बा, यही जगहिया पे हमरे दीदी के मड़इया रही। आखिर हमरे दीदी के मड़इया गई कहाँ और ई बिल्डिंगिया आए कहाँ से गई? ओहो, समझ गएन। हमका लागत है बहिनी कि कौनो बिल्डर उल्डर बड़ मनई केहू रहा होए, उहे आए के हमरे दीदी के मड़इया वड़इया बहाए दिहिस उखाड़ फुखाड़ के, और यहीं बहुत बड़ी के बिल्डिंग बनवाए लिहिस। इहे बात हुए। त जब रहे ठिकाना ही नाई रहा हुए, और भगाई दिहे होइहें भाई बड़ मनई लोग आए गवा है हियाँ, तब हमार दीदी उदी की जान भाग गए हुए कहूँ, कहूँ मंदिर संदिर जाए के भीख ऊख मांगत ही होइहें। अब काव करी, अगर कहूँ राहे बाटे भेटाई जाती हमार दीदी ना, त लइके जाइत, पहिले हम अपने घर के सारा काम करवाइत, उनसे सारा वसूल करित, तब्बे जाए दीत। लेकिन पता ना कई दिन पहिले चली गईन, कहूँ दूर पहुँच गई होइहें त कहाँ पउबे करबे। आई हुए, चला, गई त गई, गई होइहैं कहूँ भीख ऊख मांगत होइहैं। अब चलत हई कौनो दूसर नौकरानी रख लेबै। गुस्सा त इतनी लागी रही कि अगर मिल जाती ना, तब उनसे हम पहिले अपने घर के सारा काम कराए बिना छोड़ित ना। लेकिन अब मिलबै नाई किहिन त बातै खतम बाय। बतावा, एक्कौ दाएं बतउबौ नाई किहिस आई के हमसे हमार दीदी कि हमरे सब घर दुआर छोड़ के जात हई। अरे, ई हमार छोटकी बहिनिया हुए का? ए बहिनी चमेली, ए चमेली बहिनी। का रे दीदी, ई बता, एक हफ्ता से त हमरे घरे कामे पे ना आवत है, हमरे घर का सारा काम वैसे परा बाटे, ना हमरे घर के मनई केहू कपड़ा लत्ता नहाए के सोझे पहिर पावत है, ना टाइम पे केहू चाय नाश्ता पावत बा, ना टाइम पे केहू खाना पावत बा। आ एक्कौ दाएं तू बतउबो नाई किहू, चुप्पे से आके घर मा बैठी गयू। आ तोर मड़ैया कहाँ, का होई गई दीदी? कहाँ रहत ही तैं ऐसे ती? ए बहिनी, इहे तो हुआ हमार राम मड़ैया। इहे? इहे कवन रे दीदी? या इहे बहिनी, इहे जौन बना बाय। अरे दीदी, काहे मजाक करत है? कहाँ खा गए एक जून के अनाजे ना जुहात रहा, आ एतना बड़ी बिल्डिंग में रहे के सपना देखत है? सपना ना देखत है बहिनी, यही में रोज हम रहत है, ये हमारा ही घर हुआ। अरे जा दीदी, मजाक करे तो मजाक नहीं तहीं से करत बनाया है। अरे बिट्टी, पूरा तोरे विश्वास नाई ना कि ई घर हमार हुए? बिल्कुल ना विश्वास बा हमरे। इतना बड़ा भौकाल ना मारा दीदी, चुपाई मार के चला, बर्तनवा मांजा हमरे घर के, झड़ुइया पोछवा करा, आ चल के खाना वाना बनावा। अरे मालकिन, सढ़ुआइन कब आइ गई? इहे त अबहीं हम निकरन बहरवा त देखेन, हमरे जान अबहीं का आवत हईन। अरे बाप रे बाप, हमार जीजा त बीमार चलत रहे, खटिया लाग रहे, तवन इतना जल्दी इतना स्वस्थ कैसे होई गए? एकदम, एकदम जैसे हीरो होई गवाए हैं। कपड़ा वपड़ा इतना वीआईपी पहिर लिहे हैं, इतना नीक तो हमारा आदमी नाई पहिरते। अरे मोरी मैया हो मैया, हमरे दीदी के बेटउआ का देखा, ई तो जवन ड्रेस पहिरे बाटे, ई ड्रेस तो वही स्कूले के हुए कि जवन यही एरिया के सबसे बड़वार स्कूल बाटे। वकै फीस इतनी हाई बा कि लंजू पंजू मनई लिखाइन ना सकते वही स्कूल में अपने। फटीचर होई के इतना बड़े स्कूल में नाव कैसे लिखा लीस अपने बेटउआ के? एक दाएं हम गए रहन अपने लड़के के लइके, खाली एंट्री फीसिये सुन के बहिनी हम भागी आयन है। कोहो मालकिन, कब से खड़ियाए हउ यही सढ़ुआइन का? लाई चला भितरिया, बैठावा, बैठावा, कुछ नाश्ता पानी करावा, स्वागत सत्कार करा सढ़ुआइन का। हाँ बहिनी, चला भीतरी चला, बैठा, कुछ जलपान वलपान करा, कुछ खा पिया, चला वहीं बैठ के बोला बतलावा जाए। कौने भितरिया ले जाए कहत है रे दीदी? अच्छा, हमें लागत है कि तैं हमरे घर नौकरिया छोड़ के ई जवन बिल्डिंगिया बनी बा, यही घर में नौकरी कराई लागे ना? तैं सोचे होबी कि ई नगीचे बा, यही के मारा हमरे खिया कमवा छोड़ के हियां तैं लाग गए है ना? अरे सढ़ुआइन, का तू अनाप शनाप बकत हयू? ई केहू दूसरे घर ना हुए, ई अपना ही घर हुए, हमरा है। आवा चला बैठा, कुछ नाश्ता पानी करा, ठंडा ठंडा पानी पिया, तोहार दिमाग तिनची ठंडा है। हमें लागत बा तोहार दिमाग हैंग होई गवा बा। रे मोरी माई हो माई रे मोरे बापा, भला यक्कै हफ्ता में कवन चमत्कार होई गवा दादा कि हमहू ले बड़ा घर बनवाए लीस हमार बहिनिया। और तब और इतना बड़ी वीआईपी गाड़ियो खरीद लीस, बीएमडब्ल्यू। अरे बहिनी, जौने गाड़ी त हम कभो सपना नाई देखे रहन, इतनी बड़ी गाड़ी में बैठे कभो सोचे नाई रहन, तवन इतनी महंगी गाड़ी तक हमार बहिनिया खरीद लीस। आखिर इतना बड़ा चमत्कार भवा कैसे? अरे बिट्टी, सोचत का है? चल तू ना भीतरिया बैठा, बोला बतलावा जाए, कुछ खाए पी लिया। हमें लागत है बहिनी, ई केहू दूसरन का घर हुए, बस खाली नौकरी वोकरी करत होइहैं कुली घरे यहीं, और उन्हीं सबका कपड़ा वपड़ा मांग मांग पहिरे होइहैं। अब मेहमान हुई तो लइके जइहैं वही किचन उचन में कहूँ कोने बैठाए के अपन नाश्ता पानी करइहैं। और कायर का घर हुआ कि अपने हिसाब से खवइहैं पियइहैं। चला सढ़ुआइन चला, आवा मलकिन लइके आवा सढ़ुआइन का हमरे। चल बहिनी चल, चल भीतरिया। हाँ हाँ ठीक बा दीदी, चला चला। बहुत बहकत यह है बहिनी, लावा जाई भीतरिया तिनची देखि आई, जवन कहत यह फुरई हुए कि झूठई हुए। आखिर बहिनी हमरे विश्वास ही ना आई ना कि फुरई बनवाए होइहैं ई घरा। जेका खाए ठेकान नाहीं न बहिनी, एतना बड़ा बिल्डिंग उठवाइ ले। लेकिन असलियत का पता करइन का परे, तब भीतरी जाइन का परे। बहुत बहकत यह बहिनी, लावा जाई भीतरियो तिनची देखि आई, जवन कहत यह फुरै हुए कि झूठै हुए। आखिर बहिनी हमरे विश्वास ही नाहीं न कि फुरै बनवाए होइहैं ई घरा। जेका खाए ठेकान नाहीं न बहिनी, एतना बड़ा बिल्डिंग उठवाइ ले। लेकिन असलियत का पता करइन का परे, तब भीतरी जाइन का परे। जात है अंदर, अब्बे तो कुल असलियत पता चलबे करे। अरे बाप रे बाप, ई तो फुरै बहुत वीआईपी घर बना बा। बहरवा तो एतना सुंदर लगते रहा, अंदरवा तो बहुले ज्यादा वीआईपी बाय। अच्छा बिट्टी, तू बैठा, हम तोहरी ताई कुछ नाश्ता पानी जाई बनाई लाई। अच्छा ठीक बाटे, जा ले आवा। ए कल्लू बापा, तू चला जा बाजारी, और बाजारिया से छियाना लेहे आवा। अब ऐसे रसमलाई लेहे आया, तिनची गरमाहट आइगा ना, तो ठंडी ठंडी रसमलाइया नीक लागे हमरे बहिनी का। अब जाई हम तिनची गरमा गरम पकौड़ा छानी लाई, और चाह बनाई लाई अपने बहिनिया की ताई। ठीक बा मालकिन, तब तक तू इनका स्वागत सत्कार करा, चाह वाह पियावा, और हम जात हई बजरिया से बढ़िया छियाना वाना ले आऊ, और ना होए तो समोसा उमोसा गरम गरम लेहे आऊ बजरिया से, और नहीं तो पिज्जा उज्जा कहा लेहे आई अपने सढ़ुआइन की ताई। तो तोहार सढ़ुआइन हुए, तू तोहार जवन शौक हुए करते हैं ना, हमसे पूछ के करबा, जवन खवाए खुआए लायक खवावा, अच्छी बात हुए। ठीक बा मालकिन, जात हई बाजारी सबसे बड़ी वाली दुकानी पर से अब बड़का पिज्जा लेके आऊ अपने सढ़ुआइन की ताई। ए बिट्टी, बैठा तू 2 मिनट, तुरंत हम नाश्ता लेके आवत है। रे मोरी माई हो माई, रे मोरे बापा, कलिहाँ तक तो एकरे घास फूस के झोपड़ी रही, कहूँ एक ठो खटियो नाई रही कि सोझे बैठे ताई खटियो हुए। पाटा वाटा सब टूट टाट रहा, पट्टा वट्टा सब लटकत रहा। अब आज एकरे घरे एतना बढ़िया बढ़िया, एतना वीआईपी वीआईपी सोफा, केतना मस्त मस्त दरवाजवा खिड़किया लगवाए बा, एतनी बढ़िया बढ़िया अलमारी, एतना मस्त मस्त, केतना नीक घर बनवाए बा ई हमार बड़की बहिनिया। एतना नीक घर त हमार नाई न बहिनी, ई गजब कहाँ से एतना रुपया पाए गए, एक हफ्ता में एक पूरा कायाकल्प होई गवा। आई हाँ बहिनी, ई तो कौनो चमत्कार से कम नाई ना, जैसे केहू जादू वादू कई दे हुए बहिनी, जादू छड़ी केहू घुमाई दे हुए, एक हफ्ता में हमार बहिनिया अमीर होई जाए। एतना जल्दी तो बहिनी केहू अमीर नाय होई जात है, एतना गरीब से। अगर बहिनी मेहनतो करत है मनई, तो धीरे धीरे, धीरे धीरे, धीरे धीरे, कम से कम ना बहिनी तो 8-10 साल लाग जात है मनई का मेहनत कइके बड़ा बनई में। आई कैसे एक हफ्ता में हमार बहिनी रंक से राजा बनी गए। झोपड़ी से बहिनी एक हफ्ता में महल, डायरेक्ट बहिनी तो झटका दई दिहिस हमका। हाँ? मतलब कभो सोचे नाई रहन बहिनी कि जवन बहिनिया हमार भीख मांगत रही हमसे रोज, तवन आज एतना अमीर होई जाए कि चार मनई खुदे भीख दिए लागे। आखिर एतना बड़ा चमत्कार भवा त भवा, कैसे भवा बहिनी? हम तो इहे सोच सोच परेशान हई। मेरा आपकी कृपा से सब काम हो रहा है, मेरा आपकी कृपा से सब काम हो रहा है, मेरा आपकी कृपा से सब काम हो रहा है। करते हो तुम कन्हैया, मेरा नाम हो रहा है, मेरा आपकी कृपा से सब काम हो रहा है। लिया दीदी, ताजा ताजा फ्रूट खा। ई लिया दीदी, काजू बादाम खा। हम अब्बे बिसलरी के पानी लइके आवत हई। अरे मोरी माई हो माई रे मोरे बापा, काजू बादाम। अरे मोरी माई हो, केतना रुपया होई गवा हमरे बहिनिया के कि काजू बादाम खवाए के हमका पानी पियावत बिया। एतना रुपया हमरे रहा बहिनी, तवन हम कहियो केहू काजू बादाम खवाए के पनिया ही ना पियाए। अब ताजा ताजा फल काट के लइके आए बा, उहो बहिनी चार पाँच छह मेर के। सेव बा बहिनी, संतरा बा, केरा बा, अंगूर बा, लीची बा, पपीता बा, अनानास बा, अउर दकाव दकाव बा। आहि रे मोरी मैया, एतना वीआईपी होई गए हमार बहिनिया। आखिर बहिनी कैसे? अरे बहिनी, अब तो हमार धड़कन बढ़त ही बाटे। जतना एनहन का अमीरी देखत हई बहिनी, वतना ही हमार ब्लड प्रेशर हाई हुअत बाय। आखिर एक्के हफ्ता में हमार बहिनिया एतनी अमीर कैसे होई गए? कवन राज बा बहिनी, कवन कारण बा, कवन जादू मंतर होई गए एकरे घरा कि कहाँ हमरे घरा नौकरी करे जात रही, झाड़ू पोछा करत रही, और कहाँ आज ई खुदे रानी महारानी बनी गए, हमहू ले ज्यादा बड़ी बड़कवा होई गए। यह काय पता तो हमका लगावे पड़ जाए बहिनी, बहुत जल्दी से जल्दी। नाहीं बहिनी, हमरे हार्ट अटैक पकड़ ले, हम निपुर जाब बहिनी यही चिंता मा। का बताई बहिनी, हमारी बहिन इतनी गरीब रही कि ओकरे घरे दुइ मुट्ठी अनाज नाई रहत रहा खाए का, भूखन मरत रही। तवन बहिनी, हम अपने बहिनिया का कहियो सोझा दालू भात नाई दिहन प्रेम से कि ले बहिनी खाए, दीदी खाए ले। तवन हो देखा बहिनी, हमरे दीदी के दिल इतना बड़ा बा कि हमका काजू बादाम लाइके देहिन खाए का, और सेव संतरा अंगूर फ्रूट लाइके देहिन बहिनी काट के खाए के टाइम। और हम अपने दीदी का कहियो एक गिलास पनियो नाय पूछन झूठो कि ले दीदी पनिये पी ले, हमरे दुआरिया आए है। वैसे बहिनी, ई ज्यादा इमोशनल हुए के समय नाय ना, ये हमा समझदारी से काम लिए के परे हमका, दिमाग से। हाँ, हमें पता लगावे के परे कि आखिर हमार बड़की बहिनिया एक हफ्ता के अंदर अमीर कैसे होई गए। चाहे जैसे बहिनी अपने दीदी से चिरौरी मनौवत कई के, फुसलियाए के, चाहे जैसे बहिनी, ई चीज हम पता लगाउब जरूर कि एक हफ्ता के अंदर हमार दीदी इतनी अमीर कैसे होई गए। आ ज्यादा इमोशनल बनब बहिनी, बहिन के चक्कर में, तो फिर जान लिया फिर ठीक ना होए। ई कूटनीति हुए, कूटनीति में नात रिश्ता ज्यादा मायने ना रखत, ज्यादा मायने अपन लक्ष्य रखत है। हमार लक्ष्य तो इहे बा बहिनी कि हमार बहिन हमसे अमीर होए ना पावे। अगर ये हमार बहिन हमसे अमीर होई गए बा, जान लिया हमरे आँखी करकट ब्याय। अरे बहिनी, अबहिं ले तू फ्रूटवै नाई खायू, कजुइयै नाई खाए भयू। लिया, छनवा ले आएन तोहरी ताई, लिया, एका खाया अब। अरे सढ़ुआइन, कुल जल्दी जल्दी खा, देखत हऊ, तोहरी ताई हम स्पेशल दुकानी पर से स्पेशल बर्गर लइके आए हई और पिज्जा ऑर्डर कई के आवत हई। अब्बे ताजा पिज्जा बने, ताजा तोहरे सामने आए के पहुँचे। हम अपने मौसी के ताई मैंगो जूस लइके आए हई, ताजा ताजा। आही रे मोरी मैया, बतावा बहिनी, एक ठो हम रहन है कि इतना अमीर होते हुए भी अपने बहिन खिया अपने नौकरी पर रखे रहन है कि हमरे घर के चला झाड़ू पोछा करा, तो उन्हें बहिनी सुख से एक लोटा पानियो ना पूछती रहन। और एक ठो हमरे दीदी के देखा बहिनी, इतना बड़ मनई होई गए बा, इतनी अमीर होई गए बा, तब हमार इतने सेवा सत्कार करत बिया। गलती तो किहे नहीं बहिनी, हमार जीजा बीमार रहे हैं, अपने दीदी कुछ पैसा कौड़ी दे दिए होइत, तो इलाज होई गा होत समय पे, तो जल्दी ठीक आए गा होते, और कमाए धमाए लाग होते, तो हमरे दीदी के हमरे घरे नौकरी न करे के पड़त। लेकिन बहिनी छोड़ा हटावा, कतना केकरे बारे में हम सोचब, का पूरी दुनिया में हम ठेका लाई दे हई? हे नहीं तो हियाँ अपने बारे में सोची, अपन देखी कि चली सबका देखी। अब हमरे नसीब में अमीर रहा, बने के रहा तो हम अमीर रह गए रहन, और हमरे बहिन के नसीब में गरीब हुआ के लिखा रहा तो गरीब भए हई। हमर बहिनी सुख भोगे के बदा बा जिंदगी में, तो हम सुख भोगत हई, और हमरे दीदी के दुख बदा रहा तो दुख भोगत रही। एमा हमार कौनो गलती थोड़ा रहा है। हाँ, नहीं तो हम तो झूठे परेशान हुआ थई। लेकिन बहिनी, एक बात तो बा, ई हमार बहिनिया इतना जल्दी अमीर कैसे होई गए? देखत हमें पता लगावे के पड़ी। अच्छा हे जी दीदी, जब से हम आए हई तब से तू सेवा पाती में लागी है। एक काम करा, यहाँ कुल साइड में धरा, तंची बैठा हमरे लगा, तंची बोला बतला, कुछ हाल चाल बतावा। हाल चाल का बताई बहिनी, तू हमरे घरे आई गऊ, जान ले हम बहुत खुश हई। खा बहिनी खा, का हुआँ आजे चली जाबू? अबे रहबू है ये, बोला बतलावा जाए। ए मलकिन, हाँ ना लिया बर्गर और धई लिया यहीं, कई दिया सढ़ुआइन खइहैं, जाई हम पिज्जा देखी आवत बा कि ना। लिया मम्मी, मौसी का मैंगो जूस दे दिया, हम जात है पढ़ाई करे अपने स्टडी रूम में। धई दिया कल्लू भैया, धई दिया टेबल पे, जा जा पढ़ा। मौसी जी प्रणाम। खुश रहो रे कलुआ, खुश रहो। का रे दीदी, ई भेभनहवा कहिया से पढ़ाई जाए लाग? हाँ? एतना करिया करिया कोइला हटाया से बात और बेटउआ दीदी, केकरे साथे बैठा था पढ़ाई जात है तब? कुल मिला बैठा उतर न होई है, एका घिनात होई है देखी के। अब कौने स्कूल में नौवा लिखाए है एका? कुछ पढ़ाई लिखाई अउबो जाबो करत है कि पढ़ाई पठावा थे? लागत बा ना कि हमरे मौसी जी का अपने रुपया ज्यादा घमंड बा, लेकिन ये ना जानत हइन कि इनसे ज्यादा रुपया तो हमरे पापा मम्मी के लगे होई बा। हमार मौसी जी हुए, यही के मारा थोड़ा लिहाज करत हई, नाहीं तब इनका ऐसा जवाब दीद ना कि नाचत के भागतिन हियाँ से नाचत के। बस खाली अपने मम्मी पापा की इज्जत जगावत हई, यही के मारा कुछ बोलत ना है। मम्मी, ए मम्मी, हम जात ही अपने स्टडी रूम में पढ़ाई करे। अब हमका बोलाई जिन कि ई ले आवा, ऊ ले आवा। का रे दीदी, तू और कलुआ त चिढ़ ही गवा जैसे। हाँ, एमा चिढ़ाए वाली कवन बात बा? जब करिया बात हुआ बेटा हुआ त करिया ही कहब ना। अब हमरे बेटवा के देख, केतना बढ़िया गोरहर, गुअर गुअर, गोरा चिट्टा सुंदर के बाय। जे एक दाई देख लिया त देखता ही रह जात है। घूम घूम इला खाते सब हमरे बेटवा का, अगर राही बाटे निकल जात है तो। आ तुहर बेटउआ वैसे आइए बा, कोइला हटा, कोइला हटा दीदी, तब का करी? देखा बहिनी, हमार बेटउआ चाहे करिया हुए, चाहे गोरहर हुए, हमार बेटउआ हमरी ताई सुंदर बा, जानियो। वैसे भी बहिनी, गोरहरा रहे से नाहीं केहू नीक होइ जाते। नीक बने ताई गुण चाही, गुण। इंसान के अंदर गुण रहे, तब संवरो मनई नीक लागत है। और नीको मनई, बहुत सुंदरो मनई, कौनो गुणवाने न रहे, कुछ रहबे न करे, उनके सहूरे संस्कार तो बेकार रहे। अच्छा हे दीदी, एक ठो बात पूछइया रहन तही से। कवन बात बहिनी, पूछा। अच्छा दीदी, ई बताओ हमका कि अबहीं एक हफ्ता पहिले त एतनी गरीब रहे, तोरे खाए के ना आटत रहा, और जीजा एतना परेशान रहे, एकदम खटिया लाग रहे, तोरे लगे पैसा नाई रहा कि जीजा के इलाज कराए ले। तब अचानक दीदी तोरे एतना पैसा कहाँ से आएगा कि जीजा के इलाजवा कराए लेहे, जीजा एकदम टनटना होई गए। ओकरे बाद एतना बड़ा वीआईपी घरौ बनवाए लेहे, उहौ हमरे से चार गुना बड़ा, एतना सुंदर। अब गाड़ी खरीद लेहे, ट्रक खरीद लेहे, बस खरीद लेहे, बीएमडब्ल्यू खरीद लेहे। तो दीदी, एतना रुपयवा कहाँ से आवत तोरे लगा? हे बहिनी, सबका देखे वाले वनही भगवान है। भगवान हमार गरीबी देखत रहे बहिनी, भोलेनाथ बाबा, वनही के कृपा से बहिनी आज हम एतना अमीर होइ गएन। जानत है बहिनी, वही दिना जब तोहरे घरा गए रहन है, जब तोहरे बेटउआ के बर्थडे रहा हा। हाँ दीदी, हमसे गलती होइ गए, हमरे बेटवा के बर्थडे रहा और तुमका कुछ दियबो नाई किहे रहन खाए पिए वाला, और न नेउतवा देहे रहन। कौनो बात नाई न बहिनी, वैसे भी अगर तू नेउतवा देहे होतू तो हमरे सब ओतना वही काबिल रहबे नाई किहन कि तोहरे मेहमान लोगन के बीच में आए पाई। ना हमरे लड़के के लगे ओतना नीक कपड़ा लत्ता रहा। जाबो करी बहिनी तो तोहर बेइज्जती न होते। नेउतवा भले नाई देहे रहू बहिनी, लेकिन हम तोहरे घरा कमवा त करे जाती रहन है। आवे लागन बहिनी वही दिना, त नाई कही हू कि एतना नीक नीक पूड़ी बनी बा, कचौड़ी बनी बा, खीर बनी बा, सेवई बनी बा, और बढ़िया बढ़िया कुल चीज बना रहा है। बड़ी भल हुआ तू बहिनी, हमका एक आध थरिया में परसाई के दई देहे होतू कि लई जा, कुल घरे खाई लिया, ना अपने लड़का के दई दिहू खाई ले। अब बहुत खाना बढ़ा रहा बहिनी, बहुत खाना बढ़ा रहा। दूसरे दिना हम देखेन है कुल वही सड़किया पे लइजा लइजा कुरवा रहा है। एतना पुलाव रहा, सब्जी रही, दाल रही, सलाद रहा, नुकती रही, पूड़ी रही, कुल वही कुरवा रहा, कुकुरवा खात रहे। लेकिन हमका तू नाई दिहू बहिनी कि लइजा परसाई के बहिनी तुहू कुल घरे खाई लिहा। याद बा कि नाई याद बा बहिनी, वही दिना तू हमका सरी सरी आलू के भरदा देहे रही हो। का करी दीदी, वही दिना हम बहुत टेंशन में रहन, हमरे ऊपर बड़ी जिम्मेदारी रही, हमरे कौनो चीज के ध्यान ही ना आई रहा है, तो वह हमरे आगे पड़ा है, वह उठा के दे दिहन है तुहका। तुहका अपने जाके परसाई लिए के रहा। इहे तो हमरे अंदर कमी बा बहिनी, जब तक केहू बलावत नाई तब तक हम जाइत ही नाई, और जब तक केहू आदर से खाए ताई ना कुछ कहत, तब तक हम एको अन्न नाई छुईत। अच्छा दीदी, ई बताओ, फिर कैसे एतना धना तोरे होई गवा? कैसे का होई गवा? वह आलू दे रहे सरी सरी, वह लइके जात रहन, राही भर में रोवती रहन, त वही डहरिया मा की जात रहन, त भोले बाबा के मंदिरवा जौन बा भीटवा पे। हाँ, हाँ दीदी, हाँ, हाँ, तब का भा? तब का भा बहिनी, वह भोले बाबा के मंदिर देखेन त हमरे रोवाई लाग गए। हम गएन भोले बाबा के मंदिर में, अपन वहीं गिर गएन उनके गोड़े पर, रोवई लागेन कि भोले बाबा, कबले हमार परीक्षा लेबा, केतना हमें कष्ट देबा, एतना गरीबी हमका दई देहे है, केतना दिन ले हम गरीबी झेली, हमरे आदमी के तबीयत खराब होइ गबा, हम अपने लड़कन का पढ़ाई लिखाई नाई पावत है, सोझे खवाए नाई पावत है, कपड़ा लत्ता नाई सोझे पहिराए पावत है, आखिर हमें जन्म देहे है त एतना दुख तकलीफ काहे दियत है? बस इहे कुल कह के रोवती रहन वही, एतने भोले बाबा परकट होई गए। ओ ही रे मोरी मैया, फुरै की झूठ बोलत है रे दीदी। भोलेनाथ बाबा साक्षात परकट होई गए हैं। हे बहिनी, जिंदगी में न कभो झूठ बोले है, न झूठ बोले हमरे आवे। फुरै भोलेनाथ बाबा परकट होई गए हैं। हम वही भगवान के गोड़ पकड़े, अउ आँख मुंदेन हई, आँख मुंदेन हई, रोवे जात हई। एतने भगवान कहिन कि बच्चा, अब रोवा ना, रोवे के दिन तोहार खतम होइगा। अब आज से तोहार दुख दलिद्दर, तोहार गरीबी दूर होइगे। अब बहिनी जैसे अखिया खोलन, देखत हई सोने का थरिया एतना बड़ी, वह जवन तू भरदवा देहे रहू बहिनी फुटा के कटोरवा में, वह कटोरवा सोने का थरिया बनि गवा रहा। अब पूरा थरियावा सोना से, हीरा जवाहरात से भरि गवा रहा। हम कहन, भोले बाबा, ई आपन सोना चांदी जेका दिए क होए दिया, अब हम जात हई अपने घरे। एतने भोले बाबा बोल परे, कहिन, नाही बच्चा, ई कुल तोहरी ताई बाटे, एका तू लइके जा, आ यही से तू आपन दुख दलिद्दर, आपन गरीबी दूर करा। जब यतना कहिन भोले बाबा, तब बहिनी थरिया सहित कुल सोना उठाए लान, वह कुल बेच बेच बहिनी आज इतना अमीर होइ गएन। अबहीं बहिनी आधा ज्यादा सोना बैंकवा में जमा करे है, लॉकर मा। अहि रे मोरी मैया, न सरहवा भरदा एका देहे होइत, और न यतनी अमीर भई होत है। वही हमरे सरहवा भरदा जाति अमीर भई बाटे। तो बहिनी हमरे चैन नाई ना, ई फ्रूट फ्रूटी जाए चूल्ही भार मा। अब चलत हई बहिनी, जब तक हम अपने दीदी से अमीर ना होइ जाब, तब तक जान लिया हम चैन से बैठब ना। जवन जवन कइके हमार दीदी अमीर भई बाटे, उहै उहै कइके हमहू एसे ज्यादा अमीर बनब। और जब तक हम अमीर बन ना जाब, तब तक हमरे चैन नाई ना, तब तक हम यह जान लिया सुख से खाना ना खाब, पानी ना पियब। रुका बहिनी, रुका, रुका, रुका। देखियो, इतना अमीर होते हुए भी अब इनके मन मा लालच भर गवा बहिनी। अब आगे आगे देखा का होत है। तो भैया बहिनी लोग, आगे के कहानी देखे का इंतजार करा अगले वीडियो का। और आज वाला भाग आप सबका कैसन लाग, एका कमेंट मा लिख के जरूर बतावा जाया। फिर चलत है भैया बहिनी लोग, फिर मिला जाए अगले वीडियो मा। तब तक आप सब खुश रहे, मस्त रहे और देखत रहे अंजू cartoon comedy channel. Tata, bye bye, Radhe Radhe, जय श्री कृष्ण।